चलो भाई, देखो अब मैं क्या दादा का सपना अब हमका साकार करे का है। आगे तो हमका अब जाए का है। अच्छा। लेकिन एक सेकंड। दादा हमरे जवानी में ना करें तो का करें, लेकिन अब तो हम जवान ही, हम तो सारे मेहनत करबे करबे। बड़ी अच्छी बात कही आप। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ई सरवा करत का हुआ है? सीधा जाता है, उल्टा आवता है, सीधा जाता है, उल्टा आवता है। पगला गया है का था? हुआँ जात, हुआँ से मुँह जात, हेमू से मुँह जात है। कद बताई, पूछी सारे से का करता है। आतंक का दूसरा नाम बाबू हे भगवान हो। रुका, रुका, रुका। हाँ भैया, बतावा। का बे, ते पगला गया है का? नहीं। हैं? करत का हुआ? एकदम ससुर हुआँ जाता है, मुँह जाता है, मुँह जाता है। हम कुछ भी करत होई यार, तोहरे गाड़ी में काहे मरचा लागत है? हमरे काहे मरचा लागे यार? देखत है, खाली ठेला एकदम एमू लग गया, फिर एमू लग गया, फिर एमू लग जाता है। बात तो सही है। देखा, तू ना समझबे। दादा हमरे कहे रहेन हैं कि बेटवा, जिंदगी में तू जी तोड़ मेहनत करा, तू बहुत आगे जाबे। उहे हम आज मेहनत करते ही। अच्छा। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। का हो, तो बहिनवा से देखा था, ई हुआँ तक जात है, लौटि आवत है, फिर यहाँ तक जात है, लौटि आवत है। बात तो सही है। जब तू ऐसी आगे ना जाए पावत हा, तो जिंदगी में का घंटा आगे जाबे? काहे भैया, इस तरह आगे ना जाबे? जाबे? हाँ। करा। तो यही बात करत है यार। करा, करा। दादा हमरे गलत कह रहे हैं का भैया? नहीं।